यार, पर देखावत रहना आया, का जानी काहे बिना लड़की, वो लड़की वाले। नहीं, आवत हैं, बसौते होइहैं। अब का जानी कहाँ बेचारे भटकत, हम लगत है आ जाए तो लड़की देख लीन जाए। नहीं, नहीं, पसंद आ जाए लड़किया। आज तोहार पंपोज भैया तय करवाए के रहा आज। करवा देते भैया, बहुत बिल्कुल। बस आज तोहार बियाह फाइनल है, पक्का है। ये भैया अलीगंज वाले हैं ना, आ गए। हाँ भैया, आ वहाँ गए, वहाँ गए अलीगंज वाले, देखो। बस, बस, हाँ भैया, हाँ भैया, पंपोज भैया। आवे दे, बैठे थे, लड़की वाले आ गए। वहाँ गए, देखो, नमस्कार भैया। वहाँ गए। अरे भैया, अलीगंज वाले आ गए। अरे अलीगंज वाले हैं, नमस्कार भैया, पंपोज का अरे भैया, भैया, अलीगंज वाले हैं भैया, पे। हाँ, हाँ, अलीगंज वाले हैं। हाँ, हाँ, आ गए। आ गए, देखो। भैया, वो लड़को बुलावा आप। लड़को ये है यार। लड़को ये है यार। लड़को ये है? हाँ। लड़का। लड़कवा तो ठीक ठाक है। भैया, नशा तो ना करते? नहीं। नहीं, बिल्कुल, हम कौन कहत रहा नशा? कुछ ना खाते पीते। हैं? दारू, गांजा, भांग, धतूर कुछ ना नशा करते। अच्छा, सीधा साधा। सीधा साधा, एकदम सज्जन गऊ वहाँ पूरा। अच्छा, अच्छा। सीधा साधा। नशा पाती ना करते? ना, नशा पाती ना करते। कौन कहत रहा नशा करत है, पंपू? के कहत रहा? कौन है साला? बतावा, कौन है कहत रहा साला? बतावत रहा भैया। भैया, तोहार कोनो पट्टीदार फोन करे रहा ना? एक पट्टीदार दुश्मन है हमारे। कहता है तमाकू खात है बहुत। ना भैया, अरे, ई तो ना, कौनो नशा करे। नशा ना करे। बस, सीधा साधा लड़का ही है। बहुत सीधा लड़का है भैया, ये लड़का हेरे पउबे ना। ये लड़का हेरे पउबे ना। एकदम गऊ है। लड़का पारिवारिक है एकदम, लड़का पारिवारिक है, हाँ। पढ़े वढ़े कितना है भैया? भैया, हम पढ़े ही 12 तक। 12 तक पढ़े हैं। हाँ। गणित, हिंदी हमारा परफेक्ट, संस्कृत। भैया, काम कोनो करत हैं कुछ? हाँ, काम करी थी। का करत हैं भैया? भैया, हम खेते में काम करी थी, जैसे। अच्छा, किसान हैं। हाँ। और कौन काम है? खेती बाड़ी काम है बस। हाँ। मेड़ ओड़ जैसे काम रहा तो खेत ओत दे, 100-200 दे दे, पावत दे दे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, मैं दिहाड़ी करे। हाँ, अच्छा। मेहनतिया पीछे ना हटते पंपोज भैया हमारे। समोसा बना दी थी, 100-200 पाई जाए। कोनो दिक्कत नहीं है। कोनो कमी है। बिटिया खुशी रहे, बिटिया खुशी रहे, कर्तव्य यहाँ पंपोज। अरे, 4-5 बीघा जमीन, यहाँ घर दुआर वीआईपी बना है। टीवी, पंखा, एक नंबर है। जमीन, वहाँ जमीन, कुड़वार में जमीन, सुल्तानपुर में जमीन। है इनका। अच्छा, कुड़वार में घर है भैया का? हाँ। और का? जौन बड़के पापा चौराहा दुकान खोले हैं भाई, जो हमारे दुकान में लगा हुआ है। हाँ, हमारे बड़के पापा ने नहीं करना यही। अच्छा, अच्छा। वो हमारे बड़े पापा हैं, जौन छोटके पापा उन्हें के भाई हैं नो। चला। हमारे पापा जो ना। चला, ठीक है। चला हो, चला जाए फिर। हाँ। चला, ठीक है, जैसे हुए फोन करवाए हैं। हाँ, वही ठीक है थोड़ा भैया। नशा पत्ती वाला मैटर रहा ना। हाँ, नहीं, नहीं। ठीक है, ठीक। भैया। हाँ। चला। ए भैया, इनका बहुनिया करा देना।